ओ दखिनहा, अब कलुआ हँसाई तो मनहग बाय, अब यही मनहगे होए में ओकरे कहूँ ना कहूँ भाई बियाह फटियाए दियो। और जो तो देर कुदेर करबू, तब फिर ओकर मन बदली जाई, तब बहु हम फिर ना कहे। नहीं हमारे जीजी, अरे दादा रे दादा, अरे तोहार कहबो तनिको गलत नाई है। जल्दी से कलुआ के बियाह ठीक हुए, कलुआइनी आ जाए। दाबी के लिए अब की दखिनहा भौजी ने एक चार देखा इनका कितना बड़ा करेजा है। अरे भाई, जेठ बड़ा बेटवा बियाह जाती हैं अपन। अरे दतुला ननदियो, तोहार तो चानी रही चानी। कई डार हो दखिनहा, नेग लियो वाले मुँह बाए हैं। कहो जीजी, अरे हमरे बहिन के सासु के बहिन का बिटिया ठू हुए, वनहू लोग बड़ा परेशान है। ना हो वहीं बतिया चितिया कैली, लेन देन केतना है, बिटिया कैसन ही? जीजी, हमरे बहिनिया तो कहत रही कि का बोले, बिटिया ठीक ठाक ही बाय, और लेनो देन मा पीछे ना आई रही है। जवन दुनिया देत है, कहत है, हमहू देब। ए मोरी मैया, तू तो ऐसन कहती, जवन दुनिया देत है, दुनिया तो चरपहियो देत है। आई दहिजरा पढ़े लिखे आई ना है, तो चरपहिया पाई? मने हमार कहे मतलब है कि जवन दुनिया लिया देत है, जैसे कोनो बढ़िया मोटरसाइकिल मांग लेबा और का। हम तो बाऊ जहाँ तक कहब दखिनहा अपने दिल के बात, जाना सुनत बिटिया ना लाओ बाऊ, जाना सुनत नाई करे के चाही। काल का कुछ बने बिगड़े तो अरहनो देवे लायक नाई रहबू, दबाव बनइहे ऊपर से। और कहूँ अनगैरक बिटिया अगर बियाह कर लेबू बाबू, जे अपने मर्द से अइहे बरदेखुआ बन के, तो ई बियाह सबसे नीक होता। कौनो गलती पतोहे से भय, तो जुरते पतोहे डांटे लायक रहबू। और नतही बतही बिटिया ले अइबू, तो कोनो गलती करी, तो मुँहा से ओरहन नाई दे पैबू ओकरे माई दादा से तू फोन लगा। तोहरो बतिया सही है जीजी। हाँ, तो जौन कही बाऊ, हम तो अपने हिसाब से ठीक है कही थे, तू हम माने को तो मानो। कहो माई लोग, दसवा माई तोहरे लोग बनी हियो, मने तोहरे लोग का हम सास होई, हमसे न कोनो राय न सलाह, मने तोहरे दू जनी आपस में देवरान जेठान बियाह तय कर लेबू हमरे नाती का बिना हमसे पूछे। अरे अम्मा, ऐसन बात नाई है, अबही बातचीत हुआ था। आ बैठो अम्मा। बैठी रहो। अबही ना अम्मा, अबही खाली बातचीत हुआ था, फाइनल हो जाता तोसे बतुआई, ऐसन बात नाई है। हाँ, हाँ भाई, होशियार कौन लोग, फाइनल हो जात तो खाली हमसे हुकारी भरवती नहीं, बकिया हम राय सलाह में हम ना घुसेरा चाहत हूँ। हम अपने नैहरे को कलुआ के बियाह करैबे रहन तो तोहरे लोग आपन आपन गुण लगाए बैठी हो। अरे अम्मा, उ बात नाई है रे, तब कौन बात है? बड़की भौजी कहना है कि जाना सुना मा नतही बतही बिटिया ना लाओ, नाते बाते बिटिया बियाह के लाई आओ, कौनो गलती सलती करे तो उन्हें डटहू लायक नाई रही, जुरते नाव गन्हा है कि फलानी आज हमें डांटी, धमकानी आज हमें डांटी। और जो के जाना सुना में कि नाई आई तो चाहे जौन गलती सलती करे तो कम से कम बोले लायक तो ही मनई चार बात। हाँ अम्मा, हमार तो बाऊ यह कहना है, कम से कम कौनो गलतिया भई माई दादा के लगे उनके फोन लगा के ओरहन तो देवे लायक रही, नाते बाते बिटिया बियाह के लेके चली आओ जाना सुना में की, तो ओरहन दे तो ओरहनो लेव नहीं तैयार, हुइयाँ हो जाई दुश्मनी अलग से। बतिया तो इहो सही है, वकील तो नतवे बतवे बड़ा परेशान करत है, तो का कही वन्हा। चुपाई मार के अम्मा आई बाई कुछ मार दियो। और दखिनहा, तुहू बाऊ अपने दिमाग से अपन चलो हम बताई दिहन बस। हाँ नहीं जीजी, नीक करे थी तो हमहू बाऊ रोक दी था अपने बहिन का। अब जाना सुना में की ना अनगैरे बिटिया बियाह के लावे का। देखो भाई, इतनी हेहरिया ताको, बियाह गवन ऐसे नाई आई जात। बेटवा खुआत है, तो नतवे बाते के नाते के नात पनाते के ठेहुस बात पहुँचत पहुँचत बरदेखुआ लग तक पहुँचत है, बिना जाने सुने नाई होता। और का अगर बिटिया खेरे का रहत है, तो उहो मा पूछत पछोरत एक दूसरे से तब मनई वहाँ तक पहुँचत है। अरे बहुत सक सोदर ना उठाए लाओ, बाकी तो बिना बताए केहू के लस्तका मंगाए नाई ते पहुँच पावत तहाँ। ये तो बतिया अम्मा सही है। हाँ तब मने का हमरे लोग का तुहाँ हम जान के बैठा है का कि आसमान मस्त टपक परी कल वो बियाह करती। लगौते लगावत लगाए जात है, तब ते तहाँ तक पहुँच पावत है, चाहे बेटवा को चाहे बिटिया को। अपने हिसाबन हम तो यह कहब, जहाँ कहूँ फोन फान आवत है, बरबत कही सुतारिया लेन देन पूछ लियो, बिटिया पूछ लियो कैसन ही, काम धाम कैसन ओकर है, गुण ढंग है कि बौरही धतुरही ना आई जाए, तो जो हमरे लोग का नीक लागी तो हमरे लोग करब। ठीक है, सब जनी देखी केकर फोन हुआ। Hello, hello, hello. हाँ, आप झिंगुर प्रसाद का मेहरारू बोलत हयू? हाँ, हाँ, हम नहीं बोली था, आप के? चिन्हन नहीं। अरे, आपके बेटवा के रिश्ता के लिए वहीं आ रहन हमरे लोग। हे माँ, अब का होई? कहा थी आपके बेटवा के रिश्ता के लिए वहीं आ रहन? अरे, तो कह दो, कह दो, के हो, कहाँ से आवत हो, आओ। कहो काहे ना, केन झउआ भर देबे करा। सुतार बिटिया होई तो कहीं जाई। ये देख नैया, अरे पूछ ले कहाँ खो, ओकर बाद कह दे, हाँ, हाँ, आओ। के जाना हवा हवा में उड़त उड़त खबर पहुँचा हुआ है घर तक की करैया हैं उनके लोग तैयार हैं। हेलो, हेलो, कटी काका? नहीं, नहीं, कटा नहीं है, बोला जाए। अपना आए के ओकर बियाह लागत है लिखा है। हाँ, तो आप बतावा ना कि कहाँ से बोला जात है? सूड़ी गाँव से बोली था। सूड़ी गाँव, सूड़ी गाँव? अच्छा, अच्छा। हे, सूड़ी गाँव से बोलत ही। यह गाँव तो दादा अपने कौनो ना तैती बताई नहीं है। सुनो, सुनो, हम बताई थे। पहले हमरे बुढ़ऊ सूड़ी गाँव के लगे नौकरी करत रहे। जब वो ऑपरेटर रहे ही, तो वहीं ड्यूटी पाए रहे। होई सकत है उड़ते उड़ते खबर पहुँचा हुए, तो वही बिटिया बेटा रो, तो वही गाँव को पूछत होई हैं। ये तो है, जेकरे बिटिया रहती तो जरूर लपकत है। तो का करी अम्मा, कह दिया हो? हाँ, हाँ, अरे और बरबत कहीं कुछ आगे कर लियो। का पता भूजा छोर हो तो का कराई है? ना कुछ लेनी, ना देनी, ना दे पावना, ला पावना, बिटिया देखा सुना लायक है तो का कराई हम? पहले मैं रोक दिया जाए। और जब मने बतिया लाई लियो, और देवे लियो सक्षम हो, बिटिया सुतारी हो, गुनी ढंगी हो, पढ़ी लिखी हो, तो आवे अपन देख सुन जाए का करे खाए। हेलो, हेलो। हाँ, हाँ, बोला जाए। आप बिटियावा के हो? हम बिटियावा क अम्मा होई। तो ये कैसे आपका खबर चला कि हमरे यहाँ शादी कइबू आप? अरे भाई, जब दुधवा है तो दुधड़िया अइबे करी। जब आपके दुधवा है तो दुधड़िया लाव परत कि नाई? तो ऐसे जेकरे बिटिया में ही तो काहे हर बरछक परत है, पूछक परत है, पता लगावक परत है। उड़ते उड़ते खबर मिला कि एक जगह ही है, खेती बाड़ी बढ़िया है, बियाह अच्छा है। तोके लाम नियर सुनान कि उ तोहरे बुढ़ऊ जौन रहे, हियाँ हमरही गउँवा के बगलिया ऑपरेटर रहिन पहिलवा। हाँ, हाँ, रहिन, उ तो हमरे अम्मो बतावत ही। हमार सास ही बतावत ही कि पहले वहीं नौकरी करत रहे हमरे बुढ़ऊ। हाँ, तो हियाँ से उनका ट्रांसफर भय, तब हुआँ चला गए। तो पुरान मनई रहे, बड़ा बढ़िया व्यवहारिक रहे। तब अब लाम नियर पता चला कि इनका नाती पोता शादी करे लायक तैयार होइ गए हैं, तो हियाँ हमरे बूढ़ा कहीं लगा पतोहिया आज फोनवा। अच्छा, अच्छा, तो एकर मतलब आप हमार समधिन भयू। ए बउरहियो, पहले का समधिन बनावे लागू ना, अभी पूछू ना जाचू कुछ। देखत हूँ अम्मा का सनकहिया। सनकही तो है ही। वाह रे दखिनहा भौजी। हे दखिनहिया, पहले बातचीत कर। लेन देन लड़की के बारे में तब समधिन बनाओ। हे हाँ जीजी, भुलाई गए। Hello, hello. हाँ, हाँ, बोला। यह कही थे कि हाँ, हमरे लोग तो शादी के लिए तैयार है भाई, हमरे लड़के तो बहुत बरदेखुआ आवत है, बहुत पकड़ी लाइन लगा है। अरे तो आप लोग पुरान रईस हो, खेती बाड़ी, बाग बगीचा, मने आप लोग के फेमस मनई हो। हियाँ ऑपरेटर रहत रहे तो हमरे लोग के यहाँ 8-8 दिन खात रहे। हमरे बूढ़ा बुढ़ऊ यहाँ जबरदस्ती लिया लामा ऑफिसिया में से। हाँ तो है मने। अब आज तो हमरे बूढ़ा हमरे लगे नहीं ही, अभी नहीं चली गई भारे भूजा भुजावे, नहीं तो अब अपने बूढ़ा के बात आपके बूढ़ा से कराइत। अरे कहि दो तहार बिटिया हुआ, हमार बेटवा हुआ, आपस में हमरे दू जनी बात करी, बूढ़ा बूढ़ा करिहैं। हमार तो यह कहे के मतलब है कि आपका बिटिया हुआ, हमार बेटवा हुआ, तो पहले हम ही तुही बात कर ली, और बाद में बूढ़ा बूढ़ा लोग बात कर ली हैं। ई तो है ये है, अम्मा कहीं कि ये दुल्हन लगाओ फोनवा, हाल चाल लियो, देखो करे के अगर तैयार हुआ तब चली। वैसे आप लोग का फोन फान के जमाना रहा नहीं, जौने घरी आपका बुढ़ऊ हमरे गाँव में ऑपरेटर रहे, वही समय जान लो चिट्ठी पत्री के समय तब चलत रहा। हाँ, हाँ, ई तो है ये है। तो का बोले, अब ऐसे लागत लागल लाम नियर मने नंबर बड़े मेहनत से मिला, तो एक रोज ये हमरे बुढ़ऊ कहे लागे कि उनका लम्बी परिवारी है, कौनो ना कौनो लड़के जरूर हुइहैं ब्याह लायक। हाँ, अरे हमार तो लम्बी परिवारी है ये है। हे भौजी, हमार खाना ठंडा था, पूछो लेनी देनी केतना करिहैं, वही हिसाब से हमें नेगो मिले बढ़िया। तो हमरे खनवा सरका है ना, हम ऐसे धरे बैठी रह जा। बात आगे बढ़ाओ दखिनहिया। तो हम तो यह कही थे कि आपके फोन करे हो, हमार फोन सुने कौन फायदा? कुछ बात और आगे बढ़ाओ। लड़की कैसे ही, लेन देन केतना रही, बिटिया पढ़े लिखे केतना ही, बात व्यवहार ओकर कैसा है, गुनी ढंगी ही कि नहीं? तो वही हिसाबन अगर हमरे लोग का कुल पसंद आएगा तो हम लोग हाँ हाँ भर दिया। तो पठाई दिया जाए, एक दिन आवे खेत बारी बाग बगीचा लड़का सड़का देख लिया सब। तो जब कुल मन बैठी मने पक्का पोढ़ होइ जाए तो आके कहियो हमरो लोग लड़की देखी जावे। हे जीजी ठीक कहन। हाँ, ऐसे तो बात करे चाहे, ठीक तो कहू। और ओत्ते घुसुक रे मोटकी पतोहिया, हमहूँ बैठी। घुस के अन बैठ जाओ। Hello, hello, hello. हाँ, हाँ, बोला। यह कही थे कि आप हमरे बिटिया के बारे में पूछा जाता, तो बिटिया के बारे में तो जानकारी हम दइन देबे, पहले बेटउआ के बारे में बतावा जाए। अरे हाँ, पहले लड़को के बारे में जान ली, हमरे लोग के समझ में आई कि ना आई, तो हमरे लोग बात आगे बढ़ाई, और ना समझ में आवे तो ना आगे बात बढ़ाई। हे अम्मा, ये तो ज्यादा पहले बेटउआ के बारे में जानकारी लेवे लागी। बड़ी कढ़ी होशियार मेहरारू देखा थी, ऐसे एकर बिटियो होशियारी होई। अच्छा तो ई बताओ अम्मा कि बिटियावा के बारे में जानकारिया लेवे कत्ती लपकत हो सबे तत तत मुँह बाई के हर से, और वो बेचारी बेटउआ के बारे में, लड़को के बारे में जानकारी लेवे कत्ती ना लपके? बिटिया के सवाल है, ओकरे बिटिया के जिंदगी के सवाल है। बिटियन वालन का नहीं चिंता होए के चाही, बिटियन वालन का बेचारन का तो और ढेर चिंता होए के चाही। ठीक है कहा थी वो, पहले जान सुन ली कैसन है कैसन नहीं है, तब अपन वही हिसाब से वो अपने घर में बात चलाई है। उनहू आखिर हिंटे लेवे कत्ती तो फोनवा करे ही कि कुछ जानकारी ले ली तब जाई आई। ऐसा लब बस यहर से लड़का बखान दे चला, हाँ बउरहा है उनके लोग का। अरे हाँ, ई तो है ही है। बताए दे रे दखिनहिया, लड़को के बारे में बताए दे, जौन बताओ खोए। तनी बढ़ चढ़ के बताए। हाँ, तनी बढ़ा चढ़ा के बताए दियो। पहले बियाह हमार कर बे का, बाद में काव कर ली है, पतुआ घरे जब ले आवा जाई। हाँ, खूब कह दियो कि पढ़ लिख के एसडीएम बने वाला है। हैं, नहीं तो पढ़े लिखे के अच्छा नहीं है, मुँह ढांकस बावत ही इनके लोग। पढ़ाइया लिखाइया का बताए दे भाई? कह दियो आधा जानकारी तू दियो, आधा हम दी, बराबर साथे साथे दियो। जैसे जैसे वह कहत जा वैसे वैसे तू आपन बुद्धि लगावत जायो। ई थोड़ो ना है कि कुल हरियन से तू कहत चली जा तो पहले बस सुन लेता वो आपन बतावे। आधा तू बताओ, आधा वह। हाँ, हाँ, बड़की पतोहिया ठीक कहत ही। ना हो दे दो यही फोनवा, यह बतवा ले। ए जीजी, हेलो, तू फोनवा तू ही बतवा लियो। अरे नाही दादा, पतोह तुहां लावे का, पतोह तहार उतरी, तू हूँ गजब कहायो, तू बतवाओ। अरे काहे जीजी, अस कहत ही, मने हमार पतोह तहार पतोह नाहीं रही, कोनो हमार तहार बाँटा है का? बड़ी बड़कवा हो, जेठानी तू हो हमार, लड़का के बड़की अम्मा हो, तू नहीं बतवा सकत ही? अरे दादा, हमार कहे के मतलब है तू कलुआ पैदा करे हो, तो जब तू का पैदा करे हो तो ओकर तू महतारी हो, तो अपने आबे जौन तुका कहे को कुल कहो ही। अब हम का कही? बतवा ले रे, देख, बतवा ले, तहीं बतवा ले, सही बात है। हाँ, हेलो, हेलो। बिचवा बिचवा में फोनवा कान काहे म्यूट कर दिया जात है, वजिया ना आवत। अरे वो कुल मिला जुला नेटवर्क प्रॉब्लम रहा था, तब थोड़े थोड़े देर के लिए बतिया ना हो पावत हमसे तुमसे। हाँ, जैसे बराबर सुनाते नहीं रहा। हाँ, बोला जाए अब, सुनाए लाग। हाँ, तो यह कही थे कि कुछ हम बताई, कुछ आप बताओ। एकर मतलब? अरे जैसे एकर मतलब कुछ हरियन से हम बोली, कुछ हरियन से आप बोलो, बतिया बराबर बताओ ना। आधा हम लड़कों के बारे में बताई, आधा आप लड़की के बारे में बताओ, साथ में बराबर बताओ। अच्छा चलो तो ठीक है, आपका लड़का कै तकुल पढ़े है? आप पहले ही बता जा, आपका बिटिया कै तकुल पढ़े ही। कही ला हम, कोनो गलत नहीं कही। यह जमाना में पहले पढ़ाई लिखाई सब पूछा था, देखा कुल चीज पीछे छोड़ पढ़ाई लिखाई पूछी। सही बात है, पहले मनई खेती बाड़ी पहले पूछे, अब का जुग का पढ़ाइए पूछे। पूछ, पूछ, है पता है, पहले अपने पूछ। पहले आप बताओ, कै तक आपका बिटिया पढ़ी भाई, सब समूह बताई। अब भाई देखो, हम अपन बिटिया पढ़ाई लिखाई नाई पाए रहन, लेकिन तो हाँ, हमरे बिटिया के सुंदरतम केउ अरे नाई लगा सकत है। इतनी ही सुंदर, पूरे गौवा में ओकरे आबे कोनो बिटिया है ही नाई। हे अम्मा, हे जीजी, जौने चीज के डरान रहन, वो बला टली है। ये हो बिटिया बनाई पढ़े लिखे बात ना, जैसे कलुआ न कद्दर वैसे लागत होई। अब बिटिया, अरे बिटिया कहत बा बहुत सुंदर ही। हे देख नहीं, ऐसन करना, तनी भर बटनिया दाब के हैंडिया फ्री कइ दे, हम्मे वो बूढ़ा का दतलो ननदियो का सबका वजिया सुनाए। देखी का कहती तोर समधिनिया। आ जिज्जी, अब बटनिया दाब के तेज करब तो बूझ जाई केहू सुनावत ही। वैसे हम जौन सुनी थे तौन तोह लोग का बतावा करी थे, ठीक है? तनिक तनिक तेज तो करे है, कनवा लगइबू तो सुनाई पड़ी। ठीक, अच्छा बतुआ तू। चलो दादा, कम पढ़े लिखे बा तो नीक बा, जोड़ी अच्छी रही, नाहीं तो हमरे नतिया हरदम ताना मारत कि हम तुहसे ढेर पढ़ के उतरी है। अब लेनी देनी बढ़िया दिए तो जान लो, यह पक्का कहिए। Hello, hello. हाँ, हाँ, बोला जा, सुनी था। आपके लड़कवा कितना पढ़े लिखे, हम तो अपने बताए दिहन। हाय रे ददई, कैसे कही? का कैसे कही? वह नाहीं कहत डरानी, तू कहत डरात हो का? तुहूँ कहि दो नाहीं पढ़े है। देखल जाए, पढ़े लिखे तो लड़को हमार नाहीं पढ़ लिख पा है। अरे, ई आप का कहा जात है? मने ऐसे कैसे? वो लड़का होई का काहे नाहीं पढ़े? तो पढ़े तो आपक बिटिया नाहीं पढ़े बा, तो बतिया तो बरोबर है। बकिया जैसे तहार बिटिया सुंदर चिक्कन ही, वैसे हमरे लड़कवा के गढ़निया बड़ा सुंदर है। पूरे गाँव में हमरे लड़के गढ़न अस केहू गढ़न है नाहीं। केहू दतवे चियारे हैं, केहू नकिये बड़ा है, केहू कखिये छोट है। और खेती बाड़ी हमरे गाँव तुम्हें पता है कि सबसे ढेर खेत हमरे ही लोग के है। बाग बगीचा घर द्वार हमरे ठावे ठाव कई घर है गाँव में। वो कुल तो ठीक है, लेकिन तो अब हमार देखो, हमार तो बाऊ लड़की रही, ठीक है, हम अपने लड़की के नाय पढ़ाए लिखाए पाएन कि पढ़ाई लिखाई जाए राही में गुंडा गबाड़ी लाग जात रहे, बिटिया रखाए मिली, तो आपन कहन बच्चा अब घर ही में इज्जत से चुपाई मारी बैठो। तो बिटियावा तो हम यह कुल के डर के नाते नाय पढ़ाएन कि अब जात बा घर द्वार छोड़ के राही में कहूँ कुछ ऊँच नीच होइ जाए, तो गाँव मनई मजा लेता। तो बिटिया तो हम तो ही नाते नाय पढ़ाएन, लेकिन तो जहाँ तक है बेटउआ, तोहरे कौन गुंडा गबाड़ी भगाए ले जात रहे जौन बेटउआ नाय पढ़ाई दिहू। अरे दादा रे, वो तो कहत ही कि हमार बिटिया तो नाय पढ़िस, कि हम तो इज्जती पानी डरात रहन कि राही बिराही में गुंडा गबाड़ी लाग जाए, कुछ ऊँच नीच होइ जाए, तो गाँव मनई मजा लेता। तोहरे बेटउआ कौन सा कौन के भगाए ले जात रहा जौन नाय पढ़ायो? अब एकर हम कौन जवाब दी? कह दो अपने आजी बाबा क बड़ा दुलारा रहा। अरे वो हमार बेटउआ अपने आजी बाबा क बड़ा दुलारा रहा, कहूँ जो निकरी जाए, आँखी बिस्तुर होइ जाए, जुरते हेरे लागत रही बूढ़ा हमरे डंडा लिहे, कहाँ गा नतिया, कहाँ गा नतिया। इनके लोग कहें दादा पढ़े कम बलुक जिया जागे। हाँ, अब जहाँ कहूँ अटाए चोटाए जाए, कुछ होइ जाए, तब जी पौती हमरे बूढ़ा। इहो बात सही है। हाँ, तब वह तो यही मारा तो नाय पढ़ाई लिखाई पान, नाय मने का अब के जमाना में किया नाय पढ़ाई लिखाई लड़कन। चलल जा, अच्छा कौनो बात नाय है। और बतावा जा मने करत धरत का है? अब करे धरे का, अभी है 18 पूर भा है, 15 दिन हुआ था, 16 दिन, और 19वाँ लाग है। कवन सा नौकरी अभी झूलत है जौन वो करिहैं? लेकिन अभी जान लियो, बौरहा धतुरहा नाय है दादा, पेड़े तरे तहार बिटिया जी आँखी आली है, बुद्धि बहुत है। अब करे धरे कवन, हम 4 बीघा जो टारी का चौरहा पहिया बनवाई दियो, करा दे दियो तो लड़का हमार दुई पुस्ती खाई आराम से बैठ के। ई तो हइये है। अब करे दादा कवन, बदर दुकान खोलाई दी, दुई मनई लेबर राख दी, तो अब हमार लड़का मालिक बना, खाली पैसा वसूली। अब रही बात, अबहीं तो हम चाहित तो हमार लड़का अब तक दिल्ली बम्बई भाग जात, ठीक है। अरे हाँ, नाई पढ़िस लिखिस मारे दुलार के, तो दिल्ली बम्बई नाई भाग सकत रहा, लेकिन अब हमरे बुढ़ऊ बूढ़ा का आँखी तारा हुआ। इनके लोग कहा था दिल्ली बम्बई नाई डुडवाए देब नाती के अपने अबहीं, जहली ओकर बियाह गौन नाई होई जाए, जिम्मेदारी नाई उठाई ली। अबहीं ओकरे ऊपर प्रेशर नाई डारा चाहत हाँ। ई तो हइये है। वह तो। अच्छा तो ई बतावा जा, रंग रूप लड़के कैसन है? अरे रे मोरी मैया, अब की तो करियरे फंसाई दिस, ई बहनवा तो मनो मार लिहन। कहत ही रंग रूप कैसन है लड़के? अब वो भुजवा करेठवा करिंगलवा हम का बताई दी, करिया जामुन फरियन तावक पियनी हो। ऐसे का? कुछ कहिहैं तो कह दियो घिउ का लड्डू टेढ़ो बेढ़ हमार बूढ़ा कहाई नहीं। जाओ ये तू दखिनहा भौजी, जब कलुआ पेटे में रहा तो खोट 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 निराल भस सगवे खात रहे, यही मारा उ करिया है। और जितना फरियन पेड़े में रहे कुल झोल झोल लील डारत रहे तू। करिया है चीज तो लीलू तू। कहत रहन तुहसे उज्जर उज्जर नारियल खाओ, काजू खाओ, उजर का दूध पियो। अब बहिनी तो और मजाक करे बैठी हो, अपन खाना नहीं खा पावत हो। चलो तू बतवाओ, हाँ दतुला बहिनी सटियावा करिए। रंग रूप, तो रंग रूप पहले बिटिया बतावा जा कैसन ही। ई आप कुल हमही से पहले पूछा जात है, कहूँ आप पहले बता देबू तो नजर आ जाए का लड़का आपका? हमार लड़का, अरे हमरे लड़का कैसन रंग रूप है ना कि हमरे लड़का के जीवन में कब्बो नजर लाग नाहीं सकत है। नजर से बचे कती एक से एक गोरहर लोग देखी था कि काजर पोतत ही, है तनिक तनिक कहूँ बिनुका मारे थी करिया कि नजर आए ना जाई। हमरे लड़के के कुल का कामे नाई है, दयू मन है ऐसन रूप दिया है कि जिंदगी में नजर नाई लागी। एकर मतलब करिखा है का लड़कवा? ए अम्मा, कहा थी एकर मतलब एकदम करिखा करिंगल है का लड़कवा? आ मने जब ये हमें बुझावत है तो बुझ जाबे करिहैं। तब आखिर का करिए, खुल के नाई कह पाई था करिया है तो ऐसे कह दिहन। बूझी का जानी जाए। तो ज्यादा अगर नखरा पदू ना तो कह दियो कि हमरे बूढ़ा कहे नहीं, घिउ का लड्डू टेढ़ हो मेरा। कह दे समझाई तुहैं, कह ना पावत हो ऐसा। अरे देख नहीं ऐसा कह दे। कह दे भौजी, करे कोई करिहैं नहीं ना करिहैं, सोरा दुआरी है। Hello, hello. हाँ, हाँ, बोला जा, बोला जा, सुनित है। कही था भाई रंग रूप दइयो बनावल हुआ था, ठीक है। और एक ठो कहावत कहा है, करिया मनई गुह के छुअत, गोरहर मनई सूरज के जुअत। और रही बात भाई, हमार लड़का अगर करियो है, तो हमें एका तुम्हें बताऊं कौनो नाई है। वो कहा पैदा होते धरती गिरते दादा हमरे बूढ़ा निहाल हो गई, कहीं दादा हुआ ही घिउ का लड्डू टेढ़ा मिया। घिउ का लड्डू हुआ लड्डू। चल जा, अच्छा कौनो बात ना करिया, गोरहर ना कौनो हुआ है। अब आपके बिटिया कैसे ही? अरे दादा रे दादा, बिटिया के नाम हमरे ना लियो। अन्हियार कोठरी में जो तो हमरे बिटिया के ठढ़ियाए देबू, तो लाइटी के जरूरत नाई है, चमकी। उज्जर ही। करिया करिया अन्हियार कोठरी में जो तू खड़ियाए देबू, जुरते झलकी जैसे के बैटरी बारे जैसे लाइट जला, ऐसन मुँहा चमकत हवा कर। बस तनिक है डरा लागत है कि कह दे लड़कवा करिया है तो नाई करब। अरे भाई, बिटिया गोरहरी बा हमार, तो बिटिया इतनो कह सकत ही ना कि लड़कवा करिया है नाई करब। ए तो भाई बतिया ना आगे बढ़ाओ। हियाँ आई के लड़की लड़का देखा हुआ होता तहाँ हमरे बेटवा के जलील करे लागत हर बिटिया। हमरे बेटवा के सौ दुआरी है, 72 जने परेशान करे हैं, ऐसन बात नाई है। बाकी तो लड़किया हमरे लोग गोरहरे चाहित है। बहुत जगह दादा रिश्ता आया है, बाकी बिटिया करिया करिया ठहरी जात रही कौनो सांवरी, तो हमरे लोग कहीं नाई करब। हमरे लोग का दूध है चाही। हाँ, तो आप लोग का दूध चाही तो बिटिया हमार एकदम है दूध ही। उज्जरी उज्जरी दादा, अरे तो जौन आप कहत हो कि बिटियावा हमार कहूँ अइसन हो लड़िका पसंद ना करे, तो कौन मेर अपने बिटिया को पाले धाले हो, कैसन संस्कार दिए हो? बिटिया का कहूँ जबान खोले चाही महतारी बाप के आगे कि लड़िका नहीं पसंद है, कि जहाँ महतारी बाप कह देता तहाँ वहीं चली जाए चाही। ओकर कुल के टेंशन आप ना लियो, बिटिया के हम अपने समझाए देब। धना दौलतिया है, है करिया गोरहरस का होत है। तनिक नाहीं जाना जात, जमनवा बड़ा एड़ बेड़ है ना। चार छू सखी सहेलर जयमाल परत के धीरे से काने में कहिने, "ए सखी, तू पूरा पाउडर दूध लागत हो लड़िकवा जैसे भूत।" हाँ, तो बिटिया हुआँ मने मन रिसिया परे माई दादा के ऊपर। तो नहीं दादा, ई कुल ड्रामा अगर करे खोके माले जयमाल विधवा जाता हर बिटिया, तो अभी नाही कह दियो। बहुत गोरहर बिटिया मिली है, पूरे उत्तर प्रदेश में गोरहर बिटियन का कमी ना है हमरे कलुआ कत्ती। कल्लू नाव है का लड़िकवा? हाँ, हमरे बिटिया वक्त तो गोर्री नाव है। शुरू से ती इतनी गोरहर रहल, सब गोर्री गोर्री कहे वका। एकर मतलब तहार करिया रहत हो, कलुआ कलुआ सब कहे लाग होई। हे अम्मा, ये तो कुल बात छोड़ के खाली करिया करिया करे ही। अरे तो का करबू, जब करिया बेटवा पैदा करे रहू तो करिया करिया सुनही परी। कहती हैं, अच्छा, लड़कवा नाव कलुआ है का? वो जौन हमरे मुँह से निकल गया अम्मा, तो कहती तब से कलुआ कलुआ कहते रहा करिया है। तू कह दे जिया जागे नाते कलुआ नाव धरा उठा रख, जौने जिया जागे। अरे देख नहीं, ऐसे कह दे। आज जिज्जी कलुआ दहिजरा बियाह में बड़ा पापड़ बेले परत है। तो का करबू? चाहत हो का कि वही जौने पटाए वाले के भाग जाए? अरे जिज्जी धीरे बोला, फोन में सुन ली मेहरारू। Hello, hello. अरे वो का बोला, कही था ना कि अरे जिए जागे के नाते कलुआ कलुआ सब कहे लाग रहा हमरे घर में। पहिल पहिलौठी उहे बेटवा रहा, तो हमरे घर में हमरे बूढ़ा कही कि एका कलुआ कलुआ सब कहो जने जी जागी जाए। तब बदिया हमरे सलोनिया वलोनिया बिटिया उटिया कुल भई हैं। ओकरे बादे हमरे बेटवे भए है गोरहर। हमार छोटकौ दूध घात है, ऐसन बात ना है कि हमरे घर में सब करिया है। हमरे जेठान उठान के देखबू ही तो देखते रह जाबू। हम ही तनी भर सांवरी है, हमरे जौन मझिलको जेठानी है, ललका जीजी हमरे, अरे वह तो पूरा जैसे जस के कपूर। अरे अब हमें आपके जेठानी उठानी से का लेना देना है? बिटिया के बियाह हुई हमरे दमादे से, दमादे से हमें मतलब है, पूरे परिवार बस का मतलब। जे मियन है दुल्हा बन के उतरिहैं तेका निहारे 16 जनी दौरिहैं, आप लोग का के हियाँ निहारे जात है। अब जैसन सोचो समझो भाई, हमार लड़का करिया है। मने 9-10 का फर्क हुई, कुछ सांवर हुई है कि एकदम मने करिंगल। अब बाऊ, अब जैसे जानो, हम झूठ का बोली, देखबे करबू अखिया से। करिया है तो करिया है। अच्छा तो ये बताओ, जो लेनी देनी कितना रही, दान दहेज कितना लिया जाई आप सब? अरे हाँ भाई, कुल जान गए तो बिहो जान सुन ली। अब देखो भाई, तहार बिटिया पढ़े लिखे ना आई ही, तो तुहें हमरे लोग के मन मुताबिक बाऊ दान दहेज तो देही परी। अरे हाँ, टोला मोहल्ला का देखाई भाई, मजा लेवाई का कि कुछ पैवन की ही। जैसे हमार कहे के मतलब है, मांग जांच कितना है बताई दिया जाए तो जान ली, तो बात आगे बढ़ाई। मर्दी मर्दा जाके कही कि हाँ जाओ चलो देख सुनी आओ, नहीं का करे नाव ली। हे, मांग जांच पूछा थी कितना कितना नहीं बताई दियो। अरे तो मांग जांच कह दियो बुलेट, नहीं कि तो पहले चरपहिया कहो, तब चरपहिया से घुसकत घुसकत मोटरसाइकिल पहिया आई है तो सबसे महंग बुलेटवा कह दियो। और मोड़ के सीकड़ कह दियो, अंगूठी कह दियो, घड़ी कह दियो, यह कुल हुआ तो है। एक ठो मुर्रा भैंस कह दियो, मने मड़वा हिलवाई, नहीं छोड़ के देसी गाय वाय दैनी है। हाँ, ओकरे बाद कह दे इलेक्ट्रॉनिक सामानिया मा फ्रिज, फ्रिज, कूलर, और का बोला हीटर, और वॉशिंग मशीन, कुल चीज कह दे। बिटिया पढ़े लिखे ना है, बता इतना ना दी है। ठीक है, हमारे जीजी कही था। हाँ, हेलो। हाँ, बोला जा, बोला जा, सुनी था। यह कही था कि देखो भैया, जे जे देखे सुने आवत हईन, ते बाऊ चरपहिया से नीचे तो बात नहीं करत हाँ। अरे तो चरपहिया में कौन चरपहिया? चरपहिया तो मने कई दाम का आवत है। हे जीजी, चरपहिया तो कहती, चरपहिया में तो कई चरपहिया होता, कौन चरपहिया? मने कई दाम का आवत है। तो हम तो दादा गाड़ी घोड़ा के बारे में जानबे नहीं करी। कह दे सबसे महंगा अल्टोइया दियो, अल्टोइया। कह दे जैसे मोटकी पतोहिया कहती। उ, का बोला सुना जात है? चरपहिया में तो हमरे घर के मनइन के मांग जांच है सबसे महंगी अल्टोइया, जवन अल्टो बोला है। भक्त तो रे मेहरारू जाए करो, तू हमार समधिन बने लायक, तू है नहीं मालूम है। मने सबसे सस्ती कार मा अल्टो हुआ थी, और तू कहत हो कि सबसे महंग अल्टोइया, तू है करवे गड़िए घोड़ा के मारे में नहीं मालूम है, कमन मेर का बड़ा मनई तोहरे लोग हो। अरे मोरी मैया, ई का कह दियो जीजी? अरे अल्टो फल्टो कहत ही सबसे सस्ती कार हुआ थी। अरे मोरी मैया, हमरे लोग से ढेर तो वह जानत ही। हाँ, तो जितना जानो उतने बताओ। अच्छा बतुआ, बतुआ, देखो और का आगे कहत ही, जब नहीं जाना जात रहा तो नहीं जाना जात रहा। हाँ, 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 सुनी थे, सुनी थे, बोला जा, बोला जा। हम यह कही थे कि भाई चरपहिया अरपहिया हम ना दे पाए, हमरे तीन चार बिटिया ही। और जब हम अपने बड़की के दाई ना दिहन तो मने हम जाब माजिल फोड़ के मने जाब, चलब वही में हम अपने घर में बवाल करवाई कि हमरे दामाद कहें कि दादा हम मोटरसाइकिल दिए, सबका चलत ही कार बांटत, जब सबका दिए तो हम सबका दिए। आपका लड़कवा तो जान पड़ता जैसे पढ़े लिख अधिकारी होई गए, चरपहिया आप मांगत ही, सरकारी नौकरिया चरपहिया मांगत हैं। तो का बोले, अरे ऐसन कौनो बात ना है, मांग जांच हमरे घर में रहा तब कह दिया ना। तो अगर मोटरसाइकिल मा मने जैसे मांगी तो सबसे महंग मोटरसाइकिल कौन होत है? अभी हो हम ही पूछबू। अरे जैसे अब हम तो यह जानी थे कि सबसे महंग मोटरसाइकिल मा प्लेटिनमा होत है, तब कहबू कि ई सबसे सस्ता होत है, जैसे करवा कह दियो, यही मारा ना मुँह खोली था। अरे हे, तोसे ढेर तो हम जानी था रे, सबसे महंग बुलेटवा मांग। बुलेट मांगो, बुलेट। ओ हाँ, का बोले? अरे हंसाई गन, हंसाई गन। हमरे घर के मनई के मोटरसाइकिल मा बुलेट का मांग है। चलल जा, ठीक है, तब बुलेट तो दियो भरे हमरे औकात है, है, बुलेट मिल जाई। अरे हाँ भाई, पहले लड़किया लड़कवा पसंद करे ना। तब जब आप लड़की के ऊपर ढारे हो तो लड़की लड़का ना पसंद करी। आजकल के बिटियन का दादा हम देखी था, हीरोइन बनत चलत ही अपने आप का तो हीरो ना हरी है। ऐसन कौनो बात ना है, बिटिया को समझाई बुझाई मान जाई। अरे बस एक दूसरे देख लिए, मिल मिलाई लिए, बोल बतवाई लिए, तब अपन पक्का पोढ़ा हो जाई, तो जानो तय करम नाई कोनो है। हाँ, तो का जाने रहो बाऊ, हमरे गाँव मा सबसे ढेर खेती बारी हमरे ही लोग के है। यो हमरे लोग के बाग बगीचा है, हत्ता त हत्ता त औरा फरत है, कटहर फरत है, केरा फरत है, सियाव का पेड़, संतरा का पेड़, का बोले अमरूद के पेड़, 20 मेर का आम के पेड़, कौने कौने चीज के हमरे घर मा पेड़ है, अनार के पेड़, लीची के पेड़। हाँ, हाँ, समधिन हुए पेड़वे खायो। हैं, काव कहियो? अरे कुछ नहीं, बस ऐसे कहन है कि ठीक है, तब अपने घर मा बताए दो सबसे, तो एक रोज चला जाए, देख सुनि आवे हमरे मर्दू। ओकरे बाद जब बातचीत मने दिल सबके मिलत है एक दूसरे से, तो फिर आओ लड़की आप लोग देखी जाओ। अरे हाँ, ऐसा है बिटिया के बियाहवा करब, अभी दुई ठो और हमरे करे लायक है, उन्हन निपकावे खाए। ऐसा हम पटरिया जाए तो चाहे जहाँ कई डारब। ठीक है, ठीक है, तब रखो ना समधिन। अरे मुँह समधिन निकल जात है गलती से कई दाई। लागत है लिखा है बियाहवा आपका हम समधिन बने। के जाने, हमहू के लागत है। अच्छा तो प्रणाम समधिन, धरी थे अब ना, दूसरे घरी फिर अब बस बातचीत आपो कैलो, हमहू अपने घर मा कैली। तब अरे हाँ जाए एक रोज देखे तो वहाँ से फिर लड़की देखो। हाँ, तो तुम कैलिया जा का हो जीवन में। ठीक, ठीक, निश्चिंत रहो आप। अच्छा समधिन, गोड़ धरी था। सुखी रहा समधिन। अरे दादा हो, जान छुटा, कैसो कैसो तो डील किहन वन्हा हम ही जानी था। जौन मेर का घुमा चढ़ा मेहरारू बतकही करत रही दादा, ऊपर संसी लाग रहा। अब ये तनिक जाने में जान आए जब धरिस फोन। कहो दखिना भौजी, तू इतना समधिन समधिन कह डारी वन्हा लास्ट मा। आ दादा, मैं अपने समधिन समधिन करे लागी तो हमरे मुँह समधिन समधिन निकले लग, का करी? चलो अच्छा, कोनो बात नहीं है, लड़का देख सुन ले आवे। हाँ, पहले हमें खेती बाड़ी, बाग बगीचा, घर द्वार, लड़का सड़का देख लिए, ओकरे बाद जब मन बैठ जाए तो हमरो लोग हर से प्लान बना, चलो लड़की देख के आई। अरे हाँ, बिटियो के बात व्यवहार देख सुनी आवा जा कैसन ही। और का? तो हमार भैया लोग, बहिनी लोग, वीडियो कैसन लागत है, कैसन नहीं, कमेंट करके जरूर बतावा जाई। बहुत मनोरंजन वाला वीडियो है। हाँ, थोड़ा सा कहल गया कुछ हटके अब बनाई दी कुछ दिन कत्ती। रोवे गावे वाला बहुत वीडियो आप लोग देखो, थोड़ा सा चेहरा मुस्कान वाला कुछ दिन लई आई। कलुआ के शादी का पार्ट वाइज वीडियो पड़ी यार, मौज लो आप लोग। और कब्बो कब्बो अगर दिन में 12 बजे ना वीडियो डाल पाई तो 7 बजे चेक कर लिया करो आप लोग। और जब 7 बजे नाई पड़ी तो जान जाओ आप लोग कि आज नाई पड़ी पाई। बाकी हमरे लोग का पूरी कोशिश रहा था कि रोज वीडियो देई, नाई दे पाई तो हमरे लोग का मन नाई लागत, ठीक है? और मजा लिया जाए अब यार, पढ़ा करी कोशिश करी जाए। अरे हाँ, दखिनहा सास बने जात ही, देखो इनका कसर निकारी की मोहाई है। अरे हमारे जीजी कौन पता, can नीके मिल जाए, मजा आ जाए।